करता है। कौन है खरखरावत है? रुक, रुक, रुक। भाग जा रे। भाग, भाग जा रे। कौन है? ए, भाग जा रे ते। हाँ, भाग जा। उन्हीं जो संडक बिटिया है, उन्हीं रोज लाइन मारत रहे। वही चरी में ले घुसुर करे। हमार 300 रुपये डांड चले गए। का कहता है? देखा, तोहरे गाड़ी में दम नहीं है, ठीक है? अपने गाँव मा आवे से हमका ना रोक पउबे बच्चा, ठीक है? और जेका धमकी देखो, उनका देहा। अरे ससुर, तू आवत ही, तू आवत ही, आवत ही लाइनिया ऊपर, तू आवा, मारी देखावा तो बताई थे, आवा, चलत ही। आ बे, जल्दी आते, आओ। कभी तुमने हमसे किया था ये वादा। इस तो है कि प्रधान का जो ना खड़ंजा निकलवा दे हैं यहाँ गाँव के हमरे दुआरे मुहारे की, दुनिया के देश भर के लफंगा जात रहत हैं, चोरौ जाए, छिनारौ जाए। एक दिन केहू हाथे ना आवत है, ना हमारी टंगरी संगरी टूटी न जाए। का हम डराब का? प्रधानौ ना डरावे। बतावा ली। फिर ना मानता है, फिर ना मानता है, फिर ना। का भौजी, तोसे एक ठी चुम्मा मांगत ही, बाल्टी से मार मार बहावत या तू तो। सारे वैसे गाँव का आदमी सारे लग ले या तोके पटावे ना, लेकिन भौजी चाहे जौन करा, बाल्टी से मारा, चप्पल से मारा, जूती से मारा, लेकिन पटाए के रहबे तोका। ये बरे हमका जमत हो, तू हियाँ बसिया हमरे। रुका भगवती गाड़ू, तोका बताई। अरे भाई, अरे भौजी। भले, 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 तोहार बत्तीसों के बत्तीसों दतवा टूट जात ना, तब ठीक रहन तोहार। हथो गोड़ो टूटे, तोहार मुहनो टूटे, भरता हो जाए तबे ठीक है। भले भके हमका मारे पीटे के ना भा, अपने जैसे करनी वैसे भरनी। लो यार। अबे, यहाँ आओ। का कर रहे थे चरियो में? अरे यार, छोड़ते हैं यार, दे छिनारा कहीं निकला, मुँह ते आवर है, और का करता है? कौन है खरखरावत है? रुक, रुक, रुक। भाग जा रे, भाग, भाग जा रे। कौन है? ए, भाग जा रे ते। हाँ, भाग जा, भाग जा, भाग। हाँ, भाग, भाग जा रे। यहाँ पहले तो रुक, रुक, भाग, भाग रे। भागा जा। मतलब तू हियाँ छिनारा करता है, हमार चरी तोड़ता है। के कहा था छिनारा करता है हम? मुँह ते आवर है। मतलब तू पूरा से मार छोड़ के मेरे ये चरी को मुँह ते आया। सब रहता है, इज्जत चला जी हमारे, बताओ, होता हुआ खुले मुँह तक। हैं? रामपुर, ये बताओ, के रहा नहीं, दू जने रहे वहाँ? कहाँ दू जने रहे, ऐसा बताओ तो, ये देखत हुआ। ये बताओ, ये हमार चरी को गोरू खाई है, तो का साले और कतो जगह ना मिला ही, मैं चरी को माया है? तो गोरू खइहैं, कल तू खाबे दूध दे तो। तो फेमसो होइ गया है, ये चीज में फेमस खूब है। के कहा था तू नहीं छिनारा करते? के कहा था छिनारा करता है? ज्यादा फालतू आरोप ना लगा, मुँहते आवर है। का साले मुँहते कतो जगह ही ना मिलती है, हैं? कतो मुँहते जगह ना मिलता है? का खुल्लो मुँहती है भाई, जे देखे काहे साले बाप का नाम रोशन करता है तू? इज्जत ही नहीं है कोनो। बाप कमाता है भट्ठा पे, ससुर नाती ही आए छिनारा करती है हमरे जोन्हरी बगली में। मार दा चरी खराब कर दे। वो हम सोचत है, बीच में एक दिन और देखे गिरी, हम जाने लील का बैठत हुआ। आवत है अपना चरी काटे, बैठत हो, अपना छिनारा करता, हम के आरोप ना लगा फालतू, बता देते हैं, दिमाग आरोप ना भाई, चप्पल उतार के मारब सब। हाँ। भाग। बस गनीमत ये है, तोरे चरी मुँहते ही बस ही। तो मुँहते ना का करे है, कौन यहाँ भागी? पहले बताओ, के घरे के, पहले बताओ। के, कौन केकरे घरे के अटे? जौन भागी तो भाई, अब कहाँ पे पकड़ी, कहाँ दौड़ाए भाई का? वो भट्ठा पर के अटे। भट्ठा पर के अटे? 300 रुपया देख ले बोला। 300 रुपये? साले, कोठा खोले है तू, कोठा खोले है, हमारी तो चरी हुए। अपना कमाई दे रहा है रे, ठीक है? अपने कमाई जा, अपने घरे पटका हुई, लेके। भट्ठा रसिया नहीं अटे। भट्ठा रसिया नहीं अटे, हियाँ ले आके, हियाँ ससुर गंधवावत, हियाँ हमार चरी। अब तो मार के चला जाए, मूड जिन खराब करना है, मैं बुलाऊँ अपने बाबू घरे हम। अगर चाहत हो बताओ, तुम देवा दो। का देवा हो जी ना भाई, गर्दनों से काट दे, तो हाँ कटाई के जान ले, हमार मूड जिन खराब करे। ए, ले। यहाँ छिनारा करे मेरे, यहाँ नाश कर दिया। भाग पहले, भाग, भागत जा उधर। भाई मारी भाई, हंस ले तो काम। 250 में दुई जने आ जाए, अगर कहा तो बात करी। हम कहा था जाता है ना तू। जात है यार, तू मूड ना खराब करा, ठीक है? अले हरामखोर, अले एक से एक लफंगा है, बतावा ये चरी सरी हमार नहीं बचे देता है। माता पियास लाग गा सारे के, पानी पी के आऊ तबे काटब। आओ ठीक है, हियाँ बतावा, तू तो चला जाए परदेस, हियाँ हम एक गाँव में जौन आटे लफंगा से परेशान ही। चार ठी जौन आटे लफंगा हाँ, आ प्रधान का घरे के मुहारा के सामने चकरोट निकलवा दे हैं खड़ंजा, उही के 10 दाँय अइहैं, 10 दाँय जइहैं, केहू चीटी मरिहैं, केहू चुम्मा दइहैं, ये कोनो कायदा आटे? अब मेहरारू जात हम ना बताओ का करबे करी, अब घरे में मनसेधू हो तो केहू उनका धर के लतियउबो करे पकड़ के। अब बहुत बर्दाश्त। तू आवत है कि ना, लिया के चलबे कि नाही? हाँ, अबहीं तो रंज बहुत लाग रही आज, लेकिन अब का बताई। चला ठीक है, जल्दी आवा। बेटवा बहि गा छिनारा माया। आज तो भौजी बहुत जमतिया। आज तो बर्दाश्त नहीं, आज हम कह के रहबे, चाहे बेइज्जती हो चाहे जौन हो जाए। No, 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 no. अरे। भौजी, 500 रुपये ला। केस पैसा? अरे रखा तनी, खर्चा पानी लागत तोहका। नहीं, हमका भैया खर्चा पानी की जरूरत ना है ना, जब हमका जरूरत होए तो हम मांग लेब केहू से उधार। अरे चुप मार तू भौजी, तोका 500 रुपये दे दे का गैर के नहीं आवत है ला। अब भैया परदेस में आ, तोका रिचार्ज के पैसा लागे और गदेला दुइ ठिया उनका खर्चा लागे। तू रखा, बताई पैसा बताई। हम कहा था ही पहले सुना, आप है पैसा पकड़ा और कितना बेरा तू हमका पैसा देता है, का बतावा? भौजी साफ साफ बतावत ही, तू हमका बहुत मारे है लेकिन आज हम बर्दाश्त बाहर है। देखा तू कहा चाहो, का चाहता है, का बताओ हमका। तू हाथ छोड़ा, पहले बताई। हाथ ना छोड़ब हमका, तू पैसा काहे दिखाया है? हम 300 रुपया बोलाए भट्ठा पर, तू 500 तोका देता है, 200 रुपया बढ़ा के देता है। तू हमका का समझे है? चप्पल से मारा का नहीं। समझे है तू हमका, बतावा। चाहे चप्पलों में गुह लगा ला मारा, लेकिन 500 का। 500 रुपया आप हियां से ले, हियां से चल द्या, चल द्या। हमका तू कौनो लल्लू पंजू समझ ले है का? हाँ? कौनो लल्लू पंजू समझ ले है? तू चाहे भट्ठा वाली बोलावा, चाहे जहाँ बोलावा, जेका बोलावा, हमसे मतलब ना, ना। भले हमारा आदमी परदेस में है, कहूँ भी हो, हमरा खर्चा हो कि ना हो, तू के होत है सब सोचे वाला? 500 रुपया मेहनत लगा है, रात में 12 बजे भट्ठा में कोयला झोंके रहे, तू पैसा पकड़ा। कौनो बदतमीजी खात होत है। तू का नहीं का समझ के आया ही है, एका बतावा तू। आज ई साला रसीला भौजी घर का करे आया है? पकड़ी पकड़ा देखे तो। तोरे माई बहिन ना है का रे? आय? भौजी माई बहिन है लेकिन तोहरे जैसा नहीं है। काहे का? काहे का? ओना नीक लगती? ओना नीक लगती? ओना एक दे दे 500 रुपया। आ जा चला जा। हैं? तू सुधरबे ना आय? का होता है? आज कई दिन से देखत ही तहार। कबे तो ही आ गया है? अब इनके घरे क्यों ना आने, तू का करबे है घरे आके का करे बे? ए पैसा दे, देखावा था हमका, 500 रुपये लेके आए हैं हमरे लेके। तभी तो सबको कोठे वाली समझे रहते, जब देखा तब कैसे आते भा हमरी ना सोचा। अरे, अरे एकदम हालत लखोर है एकदम से तू, एकदम लखोर है क्या वाला ना है? एकरे बाप के लगे फोन करवाओ तो। फोन दे बताइए आज। छोड़ दे भैया। फोन लगाओ, फोन लगा, फोन लगा, फोन लगा सारे। फोन लगा। तो का जौन साथ छोड़े। फोन लगा सारे, फोन लगा, फोन लगा पहले। फोन लगा तो आज बताई जाते हैं, कौन है, बताई। इनका बाप बतावा, इनका सार छोड़े यहाँ कि जा तू, नहीं, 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 ऐसे सबका बिटिया पतोह तेज करवा, तेज कर, बताई। ऐसे सबका बिटिया पतोह आए काटा थे फोनवा, फोनवा काटा, आए तो हम ही लगाओ थे नंबर लेके। आज बतावा थे तो का ससुर ने आती नहीं आया। बोलवावा इनका, इनका लतिवावा। ये आया ससुर, छिनारा कर। हेलो। हेलो। बाबू देख, हम फंसाए मारा था सब। के तोका फंसाइस बता? पहले सुन ले काका, पहले हमारी बात सुन ले। इनका ससुर के साँड़ छोड़े है, गाँव में छिनारा करी है। का बात, कौनो बात होई का? अरे बाबू, 500 रुपये मदद करे और ये सब गलत। मदद करे ना, इनका रसीला भौजी के आदत यहाँ हमरे हुआँ चरीम गया, चरीम गया हुआँ हमरे बाय परत यहाँ है। इनका हाँ, सुनावा। कहा तही ऐसा है तो हम घरे तो वही ना जनते हैं। हाँ, तब तो अपने मन को भाई ना। भैया हो, ऐसा करा यार, एक टाइम हमरे कहे छोड़ दे। छोड़ब तो ना आज इनका, जौन कर दे काका, तोका बतावत है, आज हमरे अपने चरी में इनका हम पकड़े, हमारा चरी पूरा लतिया डेन, बतावा। नहीं बाबू, चरी, चरी मुँहते करे। मुँहते, अब बतावा इनका, मुँहते जगी है चरी में हमरे, मुँहते किनके जगी है हमरे चरी, पहले बतावा, तू ही बतावा सही सही। ये बतावा, इनका ससुर का करे हुआँ, चरी में मुँहते के रहा तो का जगह जमीन ना पड़ी है। बाबू खुल्ले में जाए तो इज्जत चली जाती। हाँ। इज्जत जात। चला, चला हम मान ली, चला हम मान ली, हुआँ चरी में गए रहन बाथरूम करे, तो हियाँ हमरे घरा जौन आया, आपका 500 रुपया केथा बरे देत है? बड़ा मैं गर्भा हाँ। हमरे आदमी ना है ना, हमरे देवैया ना है ना खर्चा। ये के होत है हमका? अरे। ये बतावा, हम सारे भत्था परेशान है, यहाँ कमाते ही ससुर पैसा बांटत घूमत, हाँ? हाँ। तू भत्था कमात है, ये भत्था वाली ले आ, यहाँ पैसा उड़ावत है, उनके पीछे खर्चत है ससुरे। ना बाबू, अरे जोन भैया, अबे हम छुट्टी न पाउब, ऐसा करब मोर भैया है, एक दाईं हमरे कहे छोड़ दे बस। तो चला, ठीक है, लास्ट वार्निंग आटे। इनका बहुत हम देखा चलावत ही, आज इनका मारे वही, लेकिन ये है कि इनका तू कायदे समझाऊ द्या, तू समझा दे अपने मोहे। समझा देना, इनका हाथ गोड़ तोड़ के लदवा भेज देबे, इहो जान ले फिर। ए जौन मारे गरिया, ठीक है, ठीक है, लेकिन अब हमार छुटका है, एक दाईं हमारी तरफ से जान ले, हमारी इज्जत रख। बस काका, तोहरे मुँह लखत है, तोहरे नाम बोरत है, बस यही बरे हम कहे फोन लगाओ। अबहीं का अबहीं इनके हड्डी भुरकुस करवाए के लदवाए के भेजवाइत। ये जौन है 72 माह लगावत हम दुआरे मुहारे की सीटी बजइहैं, अजान था तो का जानी का का कला देखावत है नहीं, का जानी कहाँ का नकटा बेटहना आई। इनका समझावा तू। अब फोनवा इहे ले बा। हेलो। अरे बाबू, ये सब जने गलत आरोप लगावत है। गलत आरोप लगावत है, गलत आरोप लगावत है। नहीं, मारे जौन झूठिए बोलत भाई, पहले एका कह दिया कि आप गुनाह कबूल करे ना, कम से कम कहे झूठ बोलता है। जौन करे का था भट्ठा, हम भट्ठा के का फंसाए बाबू? तू सारे काहे के बरे तू ऐसा कमो क्या हमारे वो नहीं, वो नहीं जो संडा की बिटिया है, वो नहीं रोज लाइन मारत रहे, वही चरी में ले घुसुर करे। हमार 300 रुपये डांड चले गए। 300 उनके आके जुर्माना दे दिया, 300 आज दे दिया इनके ससुर का। जैसे नरवा खोले वैसे सार खरखरा। नरवा खोलत यहाँ, नरवा खोलत यहाँ मेरे चरियुआ में। आवे क्या, आवे क्या, हमका हम पहुँची घरे, तुमका हम ससुर बताई। अब चला ठीक है काका, एक दाँव तोहरे कहे छोड़त ही, बस इनका जान लिया। लेकिन दोबारा इनका आप कंट्रोल करे ना, इनका पे उंगली आ जाए, वहीं ईंटा पथावे ना उसे। सुना, जौन पैसा देत रहे, पैसा दे, पैसो ले लेवे का, मोबाइलियो ले ले। इनके पैसा, खूब पैसा गर्मी है, इनका कितना पैसा दे दे पैसा है हमका, दे पैसा, लेकिन जथा बरे देत रहे ना, उथा बरे दिन का हम बनवा के टंगवा देबे, का जाने रही है, बे चक्कर इनका यार देखा था, 600-700 रुपये ले, इनका ले लेता ही आए। मोबाइल वोबाइल सब ले ली। हाँ, छोड़ देता ही, पैसो तो है जमा रहे, हमें लगे आज ले लेना, इसे लौटी आए मुड़ा दे हो। हमार 900 रुपये चले। पैसा मोबाइल सब धइ ली नहीं काका, अगर तोका लेक हो तो पैसा मोबाइल आया तू ले जाए, लेकिन एका ना देब नालायक लड़किया का। ठीक है, फिर हम देखा, आओ, हम ले ले बन के, ठीक है, सारे छोड़ के भगा के विचार चर्चा और मार। भाग, भाग, हाँ, भाग जा, भाग, आज के बाद देखा जिन पर हमरा दुआरे पे। भाग, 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 पहले भाग, भाग एकरे घर से। पैसा देत, हाँ। हाँ, तो हम बोला लिया। हुआँ परदेस में कह दे बाटू, हियाँ जौन आटा देश लोग का चाह रहा था, तुम सब जन नाशा कर बाटू। हम कहत हई, जब उ नालायक है, तो का हम नालायक थोड़ी नहीं? अगर नालायक होई, तब हमारे पैसा धइ ली, तो जान ना पावत। अरे, बतिया ठीक है, लेकिन अब जमानो के अनुसार जानती है, ठीक ना बा। ई अबे का जौन था तो आए रहन, अबे ऐसे जात रहन रास्ता, दुआरे 10 दहाई चक्कर लगावत। अरे, अबे 10 का, आधा घंटा पहले बेचारी में गिरा के मारे है कसारे का। एक तू देखे तो ध्यान द्या तनी तो, एक अच्छी तरह लतिया ध्यान नहीं दे के अब इनके हमरे निगाहे चढ़ी आई हो, डाल लिया। अरे इनके बाप को बुलाए है ना, आइए तबे मोबाइल पैसा देब, ऐसे पहले देब ना। हाँ, तो धरे रहो, एक देहू जिन। हाँ, ना देब। चाहे जितना फुसलाओ, लेकिन आओ जिन। हमका आए हैं पैसा देखावे, कबो आँखी पैसा देखे नाई, पर्वत पैसा हमरे हरामी कतो का।